भाई देखा, बुरा ना मानो, लड़की तो हमका पसंद है, लेकिन तुम्हार लड़की पढ़े लिखे इतना है भाई, नौकरी चाकरी हमका नहीं करवावे के। हमरे घर मा आखिर कमी नहीं का है? लेकिन सासू मम्मी, नौकरी करे में बुराई का है? आखिर एमए बीए पास है ना, तो अपन जौन है कि घर काम संभारा करबे सुबह शाम और नौकरी करा करबे। अउ का बहन जी, आखिर बुराई का है भाई? हमार बिटिया का यहाँ पढ़ायन लिखायन, कॉलेज एमए बीए पास करायन है, तो अपन नौकरी कराई दिया, दुई पैसा अपन घरहिन का लाई कमाए के। देखो भाई साहब, अगर बियाह करे के होए अपनी लड़की का हमरे हियाँ, तो हमरे हियाँ कौनो कमी नहीं ना। चौका बासन करे, रोटी दाना बनावे, घर के अंदर रहे, घर के बाहर पैर निखारे कौनो जरूरत नहीं ना। तब तो रिश्ता पक्का तय करो, नहीं तो कौनो जरूरत नहीं ना। जैसे हमरी अम्मा कही रही वैसे करे के हुए तब तो बियाह करबे तुम्हरे साथे। साफ बात अब इन्हें बताए दई, नौकरी चाकरी हमरे बस के नहीं, हम अपनी अम्मा का कहा मानित। चलो बहन जी, गुस्साओ ना, अच्छा कौनो बात नहीं भाई। अब पढ़ावा लिखावा करा हमरी बिटिया का, दिली इच्छा रही कि जब ससुरे जाबे तो अपन नौकरी करबे, घरहू के कामो धंधा संभारब। लेकिन अगर आप लोगन का नहीं इच्छा तो कौनो बात नहीं ना, हमार बिटिया सुख से तो रही, सब कुछ भरा जरा आपके घर मा। हाँ बहन जी, बुरा न माने, अपन जौन दिली इच्छा रही हमरे बिटिया का बताई दीस। लेकिन बिटिया, अब कुछ ना कहा, बियाह बस तय होइ जाए दियो। अतना अच्छा रिश्ता हाथ से छूटी जाई तो फिर मिली ना। घर दुआर बढ़िया बना, खेती बाड़ी बढ़िया, लड़का कमात धमात, अउ का चाही? चलो फिर ठीक है बहन जी, अगर आप अपनी लड़की का समझाई ले गई तब तो कौनो बाते नहीं ना। अपन फिर रिश्ता हम पक्का समझी, अपना पंडित से विचरवाए के अपन जौन है कि पतरा वतरा हम लोग अपन बताई देबे, और दिन तारीख धरी के अपन चट्ट मंगनी पट्टा बियाह कर लियो। हमरे घर मा बहुत जरूरत है घर गिरस्ती संभारे वाली का, बहुत बड़ा घर दुआर बना है, और संभारैया कऊ है नहीं ना। अब दोनों भाई हैं, छोटा भाई अब पढ़त कॉलेज जात है, अब बड़ा भाई है अबहिन नौकरी वोकरी लागी है, अपन हमहिन रह जाइत घर मा, कऊ घर संभारे वाला है नहीं ना। हम तो सोचन है इतना पढ़ेन लिखेन, एमए बीए पास करेन, कॉलेज वॉलेज, जौने घरे जाबे बढ़िया नौकरी चाकरी करबे, घरो दुआर संभारबे, अपन घरहू काम धंधा देखबे। लेकिन चलो कोनो बाते नहीं, अम्मा बप्पा हमार मुँह बंद कराए दिहिन। यह बात बिटियन के साथे, अपन इच्छा नहीं जौन है कि धरी सकती हैं। चलो बहन जी, अच्छा फिर चले दियो। ठीक है बहन जी, आ जौन बिटिया कही से माफ कर दियो। अब बिटियन का अतना का पता भाई, सास के विचार से चले के परत बियाहे बाद। अरे नहीं नहीं, ठीक है भाई, बिटिया का जौन विचार रहा बताइस, लेकिन जौन हमार विचार रहा हम बताएन। अब बियाह करे के बाद हमें विचार से चले के पड़ी ना। चलो फिर बिटिया, ठीक है। ठीक है सासू अम्मा, पाए लागी। ठीक है, खुश रहा। ये अम्मा, ये बप्पा, काहे तुम पंचे हाँ करे हो? हमका पहिले से इच्छा रही कि हम अत्ता पढ़ेन लिखेन, आखिर काहे खातिर नौकरी वोकरी करबे, लेकिन देख लिया हमार सास कई बीत का मिली, कहा तो कौनो नौकरी करावे के जरूरत ही नहीं ना। अरे बिटिया, उनके घर मा आखिर कमी नहीं का है? और फिर बिटिया बियाहे के बाद ही अपन इच्छा नहीं जाहिर करी जात है। सास जौन कहे, आदमी जौन कहे, उनके इच्छा अनुसार चला जात है। मने इतना जौन पढ़ाया लिखाया शुरू से, इतना इतना पैसा लगाए, प्राइवेट स्कूल में पढ़ाए, सब बेकार है? अरे बिटिया, बेकार काहे कहिया, जिंदगी में यहाँ पढ़ाई लिखाई कामे आवत है। बस यही कामे आवत, देख ली ना है। तुम्हार पंचन के जुबान आजे बंद होइ गया, बियाहे के बाद तुम पंचे तो न बोली पाई हो। अरे बिटिया, ठीक है ना, अब लड़की वाले आहिन, लड़की वालन का ज्यादा बोलब ठीक उचित नहीं रहत है। ठीक है, अब जैसे कहा हम करे के तैयार है ना। बिटियन का तो हमेशा यह रहत है, मइके मुंह बंद करवाई दीन जात है, ससुरे में मुंह बंद करवाई दीन जात। अपने खुल के जी नहीं सकती बिटिया अपने मन से कब। अबहिने आजे देखो ही, आजे से पाबंदी शुरू। अरे बिटिया, अब का करिए, गांव समाज में यही तरह सब चलत है। जा, अच्छा काम धंधा कैले जाए। ठीक है, जाइत है। का करी सुनीता के बाबू, हमका नीक नहीं लागत, बिटिया ही बीते माँ दुखी होई जात है। बिटिया के शुरू से सपना रहा कि हम जौन है कि पढ़ी लिख के चाहे ससुरे रही चाहे नैहरे, नौकरी चाकरी करबै, घर में न बैठबै। अरे कौनो बात नहीं, थोड़े दिन में समझ जाई, जब ससुरे जाई तब हुआं के रंग ढंग माहौल में जब ढली जाई ना, लड़िकन बच्चन में पड़ जाई तो सब भूल ही जाई। अरे सुंदरा बहिनी, चट्ट मंगनी पट्ट बियाह कइ लिहा। हाँ, का करी, बच्ची पढ़ाई नहीं, हम कहन कि अपन करे, घरे दुआरे संभारे वाली आए जाए, काहे कि बहुत काम धंधा पड़ जात घर में। चलो बेटा, परछन वरछन कइ लीना है, अब भीतरे बैठत जाओ। चलो, मुँह दिखाई के रसम वसम करवाई लीन जाए। पतवाह तो बड़ी सुंदर मिली हो सुंदरा तुमका। जस तुम्हार नाम सुंदरा, वस तुम्हार पतवाह एकदम सुंदरी। हमरे नाम से मैचिंग मिली का नहीं? अउ का, दिया लइके ढूंढिया तो इतनी सुंदर पतवाह ना पाई हो। बड़का बेटवा तो तुम्हार भाग ही खुली गए। अब देखा छोटका बेटवा कहीं बीत के दुलहिन मिलत। चला पतोहिया भीतरे बैठा चले। कुछ दिन बाद। पतोहिया, पतोहिया रे! का है सासू अम्मा? भीतरे मसाला पीसित रहेन। हाँ, हाँ, नानी, मसाला तो पीसतू हमहू जानित है। पहिले भैंस भुखानी खड़ी है तनी दिया से, चारा एका दे दिया, पानी पिया यही का, फिर पीसे मसाला कुसाला। ठीक है सासू अम्मा, ठीक है। हेलो, हेलो। हाँ सुनीता, का होई रहा? कुछ नहीं, बस ई घर के काम धंधा में परी हन। अरे सुनीता, तुमका पता जॉब लागी है। हाँ, आज का तुमहू जॉब करतू ना तो हमें बराबर डिग्री तुम्हरियो पास है, अच्छी सैलरी मिलते 20-25 हजार के। हाँ रानी, जानित है, कहाँ कर सकित है। अब ससुरे मइहाँ काम का जिम्मेदारी ज्यादा है, हमें सासू अम्मा नहीं चाहती कि हम नौकरी चाकरी करी। अरे तो एक बार जीजा कइहाँ समझाए के देखो यार, का पता समझिन जाए। और अतना पढ़े लिखे हैं, हमरे साथे कतनी डिग्रियां तुम्हरे पास हैं, अत्ते अच्छे अच्छे नंबरन से फर्स्ट डिवीजन स्कूल में पास भई, कॉलेज में पास भई, का घर में बैठे खातिर? अरे घरहू के काम धंधा करो, अपन ससुरार संभारो, लेकिन नौकरी चाकरी करब कौनो बुराई थोड़े है। हमरे साथे तुमहू करो, सेल्फ डिफेंस बनिहो, 25 हजार के सैलरी पइहो, एक अलगे वही के रौनक रहत है। अच्छा चलो ठीक है सासू अम्मा, बैठी देखो, बात करित हमें। का यार पतोहिया, कई का फोन आए? सासू अम्मा, हमारी सहेली रानी का फोन हुआ है। ए सासू अम्मा, कुछ एक बात कहे के रहा। कौन बात कहे के रहा रे? बताइए कुछ। सासू अम्मा, हमार जौन सहेली है ना रानी, हमरे साथे पढ़ती लिखती रही, कॉलेज पास करिन ही, बहुत सारे डिग्री, कंप्यूटर क्लास करिन ही, हमहू उनके साथे करेन। ए सासू अम्मा, बहुत अच्छी कंपनी में उनके जॉब लाग गए, नौकरी लाग गए, 25 हजार सैलरी है। ए सासू अम्मा, अगर इजाजत दियो तो हमहू कर ले, इंटरव्यू दे आई जाए। जब एक बार बियाहे से पहिले हम देखवहिन में मना कर चुके ना, नौकरी चाकरी हमका नहीं करावे के, मतलब नहीं करावे के। घर के काम, झाड़ू पोछा, चौका बासन, गोबर करकट कराओ, नौकरी वोकरी नहीं करे के, रहा दिया नौकरी करे कइहाँ। कलेक्टराइन बने के मरी जाती हैं। ठीक है सासू अम्मा, ना करबे, बस यही से पूछे के रहा। एक बार के कहे में तुम्हरे बात नहीं समझ में आवत है। मानी गन, वो तो हमारी सहेली का फोन आए गया है, तो आए। दोबारा ई घर में नौकरी चाकरी के नाम लिहा ना, तो थप्पड़े थप्पड़ बरसउबे, समझ लिहा। नहीं दोबारा ई घर में नौकरी चाकरी के शब्द एकदम नाम निशान हटाई दियो। जब हमरी अम्मा का नहीं पसंद है नौकरी चाकरी करे वाली पतोह, तो काहे का बार बार नौकरी नौकरी करा करतू? धरी रहे दियो डिग्री पिगरी जौन करे हुआ, कंप्यूटर सीखे हुआ, कौनो जरूरत नहीं। हमरे घर में कौनो कमी थोड़े है, हैं? बीसन बीघा खेती है और हम नौकरी चाकरी करी, पैसा रुपयन के कमी थोड़े है। अब जाओ, खड़े खड़े मुँह ना देखो, गोबर पाथी आओ जाए, अब भैंसी के चारा पानी कर दियो, खाना लौट के बनाए है। अरे भैया, काहे भाभी कइहाँ इतना डांटत तुम पंचे? और अम्मा तुम, अगर मान लियो भाभी कहिन रही नौकरी चाकरी करे का, तो घर के कामो धंधा संभाल लियावा करिहैं, करे ना दियो नौकरी। कौन जौन है कि का होइ जाए कि पढ़ी लिखी लाई है पतोह, तो कौन बुराई है? अब ए छोटकऊ, हमरे मेहरिया मनसवा के बीच में तुमका ज्यादा बुआले का जरूरत नहीं ना। जौन महतारी कही, वह ई घर के पतोह करिहैं। छोटकऊ ना, तो अपने काम से काम रख, जा कॉलेज, खाना वाना खाए के निकर। ठीक है अम्मा, हम तो जाइन रहेन, लेकिन पूरे गाँव में यहाँ इतनी पढ़ी लिखी पतोह सबसे अपने घर में हमई भाभी नहीं है, और तबहिनो नौकरी चाकरी न करें तो बेकार पढ़ाई लिखाई का मतलब का? अरे यार, तो इमा हमार कौन गलती, इतना पढ़ी लिख के आई हैं तो? कौनो फायदा नहीं पंचन का समझाओ, जाई हम गोबर पाथी आई जाए, नहीं तो सासू अम्मा फिर चिल्लाए लगी। तुम पंचन का समझाओ बेकार है। वह कहावत ही, भैंस के आगे बीन बाजे, भैंस खड़ी पगुरियाए। अब भैया तुम वही अम्मा के कहे पर चला करत, जमाना कहाँ से कहाँ पहुँची गा, तुम्हार सोच बहुत पुरानी है। बस ये अम्मा के पल्लू लटके रहो। अब छोटकऊ मन नजरन के सामने से चली जाओ, नहीं मारो वहीं लप्पड़, जबान लड़ाम जुटिया। बड़े छोटे के कौनो अदबे लिहाज नहीं। हाँ, हाँ, जाइत है। कुछ दिन बाद। ला अपनी बिटिया के टोपी हटाए के तेल लगाए दई, तेल लगाए के सोवाए दई, फिर जाए के धंधा करी। का रे बड़की, हैं? अपने बिटिया के लिहा पकड़े बैठी है, घर में धंधा जौन फैला परा, ऊ का करी? ए सासू अम्मा, बस ई हमका बिटिया का तेल लगाए के सोवाए दई, तो फिर धंधा करी। तेल लगा के सोवावे के रहा दियो बिटिया टिटिया कइहाँ, अपने यहाँ पर सोई जाई, जा तुम धंधा करा जाए परा सब। सासू अम्मा, दुई रोज होई गई धंधा के मारे अपने बिटिया का तेलो नहीं लगा पाएन, आज तिनिक लगाए दई, लड़कन का तेल लागब जरूरी रहत है, नहीं तो सासू अम्मा तुम लगाई दिया, हम धंधा करी आई जाए। धंधा तो होवे करत दिन भर, लेकिन लड़कन के तेलो लगोब जरूरी रहत सासू अम्मा। हमसे जबान लड़ावे आई है, हैं? हमका कहत तेल लगा, हमका धंधा बतावे आई है। नानी हमारी माई बने का कोशिश कर रही। अरे तो का बेजा कहि दिहिन भाभी अम्मा? अरे जब भाभी कइहाँ काम बताए रही तो तुमहिन तेल लगाई दिए ना बैठे बैठे। ए रे सुनीलवा, तो ज्यादा ना जबान ना लड़ावा कर अपने महतारी से। सास पतवाहन के बीच में यहाँ कई भी रहे के चाहिए, कई भी घर गिरस्ती संभारे के चाहिए, कई भी सास का रहे के चाहिए, कई भी पतवाह का रहे के चाहिए। तो इका बहुत पता है, डिग्री लई लिहे, कॉलेज पास कर लिहे, इका माने ई नहीं कि तो इका जमाना दुनिया पता हवे। घर गिरस्ती कई भी चलावे का चाहिए, अतना कर्री न धरी तो घर गिरस्ती चले। हे अम्मा, जब से भाभी का बियाह भवा है, आज 5-6 साल होइ गई, जब से बस तुम कर्रिन धरा करतू, कबा उनसे प्यार प्रेम से बात करे हो, हैं? हम कहेन न हमसे जबान न लड़ा सुनीलवा, नहीं तबहिन मार दियाबे, कनपटी लाल कर दियाब तोरी। मारो तो तुम अम्मा, मार के दिखाओ। सही चीज के लिए लड़ब कौनो बुराई नहीं ना। हमार भाभी इतना पढ़ी लिखी हैं, भैया को एकदम तुम ना एकदम जोरू का गुलाम बनायो, भौजी का यहाँ सबका। इतना पढ़ी लिखी चाहती ना तो नौकरी चाकरी करती, लेकिन घर के एकदम तुम ना नौकर बनाई दिहे, नौकरानी। रहा दे देवर बबुआ, कहे से कौनो फायदा नहीं। हमार तो आदत परि गए, अब तो पढ़ाई लिखाई का जानी सब भूल गए ना। हे भाभी, तुम्हार जुबान शुरू से हमेशा से बंद कराई दीन गए, यही खातिर कुछ बोले नहीं ना, यही खातिर ई सब जने घर भर तुम्हें वो फायदा उठाइन सिधाई का यहाँ। वह यहाँ भैया कहाँ है, उन्हें उनका मुंह बंद कराई दीन अम्मा, और अम्मा जौन है तुम्हारा मुंह बंद कराई दीन। रोज ही घर मा किच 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 के, सबेरे उठो नहीं कि इनका पक पका के महतरिया का यहाँ शुरू होइ जात है। जा रे पतोहिया, इके काहे ना पर जा, तो धंधा कर जा, जौन फैला परा, इका बिटिवा का हम उठा के लइके जाए तो वैसे पहुड़ा दिया बजाए। ठीक है सासू अम्मा, जैसा कहो तुम। बतावा भला, भौजी खातिन हमसे अकड़े मा आवा है। इनका अतना कर्री ना धरबे, तब घर गिरस्ती चलइहैं, मरिहैं सब बर्बाद कइ दिया है। ला घास लयान, जल्दी भैंसिवा के डार दे खोल के कतर के, अभी जाई देखी जा हमार बिटिया भला सोई कि नहीं सोई। आज दुई रोज होई गई अपने बिटिया का तेल लोन नहीं लगावा है, अब पता नहीं हमार बिटिया कैसे सोई होई। आई सासू अम्मा कुछ समझे का तैयार नहीं होती। नानी का बच्ची हमारी अभी ना तेल फुले लेके कैसे सोई होई। हमार देवर बबुआ बहुत समझावे कोशिश करत ही, हमार मनसेधुओ यही बीत का होती तो आज का ई नौबती न उतई कि किंचो बोल नहीं पाई था। काहे खातिर कॉलेज पास करने में बीए सब करे हैं, सोचन है कि नौकरी करबै, लेकिन नौकरी का, हियाँ तो घर में बोला पहाड़ू, किंचो जबान नहीं बोल सकी तो बताओ का रहन, का से का बनी गए ससुरे मइहाँ। नैहरे में रहन, पढ़ी त रहन त पूरा टॉपर आई त रहन, हर क्लास में टॉप करी त रहन। चली देखी जाए, हमार तो बिटिवा पा हमारे जू धरा। कुछ दिन बाद। कहाँ गई है रे छोटकी पतोहिया? अरे सासू अम्मा, उठी हैं, तैयार होती हैं। तैयार होती हैं? नवा नवा बियाह भवा, कहाँ के लिए तैयार होती हैं बिना सास से पूछे? ए सासू अम्मा, उन्हीं से पूछ लियो ना, आवे तो। ऑल the best देवरानी जी, हमका तो नौकरी नहीं करे के मिला, लेकिन तुम सही हो, हिम्मत ही तो करियो भला। अरे जेठानी जी, तुम्हार बात दूसरी, हमका देखे अबे काहे नौकरी न करबे, इतना पढ़े लिखे न, एमए बीए पास करे न, ऐसे थोड़े। कहाँ जात रिया पतोहिया बैग वैग लइके, हैं? अबहिन कालिन बियाह करके चली आई रही, कहाँ का जात है? सासू अम्मा, आशीर्वाद दियो, जाई जाए अपने नौकरी पइहाँ। तुमका आखिर बियाह के पहिले बता तो दिन गवा रहा है कि भाई हम नौकरी करित है, लेकिन तुम मिनहा कर दियो, लेकिन हम माने के तैयार नहीं न। इतना पढ़ेन लिखेन है नौकरी करे खातिन कि घर में बैठे खातिन? हाँ, घर में काम धंधा करौबे, लेकिन नौकरी करबे अपन। का कहे रे पतोहिया, नौकरी करी है, नौकरी? कैसे पूछे? अरे दादा, दादा, जौनी तना सासू अम्मा हमका नौकरी चाकरी नहीं करे दिन, वही तना देवरानी का ना करे दिया है। हे अम्मा, नौकरी दिया का हम परमिशन दिए ना। का कहे रे बेटवा? उड़ा चिड़िया की तना उड़ा। हाँ, काल से सर्प तांडव मचाई ना, त तोहिका समझ में आई। अरे सासू अम्मा, अरे तांडव में मचावे कौन बात? पढ़ेन लिखेन नौकरी चाकरी करे खातिर, काहे तांडव मचौबे? हे अम्मा, जौनी तना भाभी के साथे करे हैं, वही तना हम अपने घरवाली के साथे ना हुए द्याबे। और हम पंचे को होइत, हमार पंचन के कौनो अधिकार नहीं कि कहू का मन जौन है मारो। बियाह शादी करेन है पूरा पक्की पोढ़ करके कि जौन है जौन मन हुए जौन तुम करो, जौन मन हुए जौन हम करी, बराबर अधिकार है नौकरी चाकरी करे का। तो सासू अम्मा सुन लिया कि बराबर अधिकार है लड़किन का लड़िकन का। अगर लड़िका अपने मन मर्जी की नौकरी चाकरी कर सकत, कहूँ आ जा सकत, तो पतोह काहे नहीं कर सकते? आज के बाद ज्यादा हमका ना रोके के कोशिश ना करेउ। रह गया घर के काम धंधा के बराबर, तो जेठानी के बराबर, जत्ता हमें हिस्से में काम आई बराबर करी के तब जाबे। कहे के मौका दिए के जरूरत नहीं न, हम जेठानी ना हिन तो तुम्हारे हाथन में यहाँ कठपुतली तरिया नाचब, जौन कहिया जौन करब। यह तो बड़ी तेज निकली, इससे ज्यादा बोलब खतरे से खाली नहीं ना। अरे, ई का सासू अम्मा ऐसे बैठी गई, कुछ कही नहीं ना देवरनिया का? चलो सरिता, चलो, नहीं ड्यूटी पर का देर होइ जइहैं, तुमका छोड़ दे, हमहूँ जाई अपने ड्यूटी पर। हाँ जी, चलो। बतावा भला, कालिन चली आए रही, आज हमरे बेटवा का कब्जे में कर ली, कब्जे में। यही का तो सबक सिखवाइन का परी। हे सासू अम्मा, हम ना आही ना, तौन चुप्पी साधी ली ना हवे। आज 10-12 साल बियाहे के होई गई, जौन कहतू रही, जौन करी त रहे ने। अब यही जौन है कि देवर देवरानी, इनका जबान ना बंद करवाई पाई हो, और ना तो इनका नौकरी रोकी पाई हो। देख लियो, तुम्हारे सामने वही देवर जी कह के चले गए, बहुत बढ़िया। हमार देवर बहुत सपोर्ट करत रहे हमार, लेकिन नहीं मानियो। अब कम से कम अपनी मेहरिया के सपोर्ट तो कर रहे हैं। ये बीत के आज का हमार मनसेधू हाथे ना, तो आज का हमहू नौकरी चाकरी करित होइत। ये अम्मा, हमका तैयार कर दे, स्कूले जाबे। हाँ, चलो बिटिया, बार बार बांध दई चले, जौन है कि लंच पैक तोर टिफिन में यहाँ धरी दई चले। यहू के पर उड़े लागे वही के साथे। कंट्रोल मा करे के परी वही का छोटकी कइहाँ, नहीं तो फिर वही के साथे साथे यहू के पर उड़ी जइहैं। बताओ, हला कहीं भी जवाब दई के चली गई है, नहीं तो आज कहीं के मुँह से एक जबान नहीं निकरत रही आज तक का, लेकिन वही छोटकी के बातन से यहू के मुँह खुली गवा। हे जी, जेठानी जी तो बहुत पढ़े हैं। और का, तुमसे ज्यादा पढ़े हैं और कंप्यूटर क्लास करे, हर चीज की डिग्री है, जौन है कि जेठानी के पास है, लेकिन वहाँ है ना, नौकरी चाकरी तो करा खूब चाहती रही, खूब कोशिश करिन, हमहू खूब सपोर्ट करिन, लेकिन जौन है हमें महतारी और हमारे भैया के वही पुरानी सोच है कि बस घर मा काम धंधा करें और घर मा रहें। और लेकिन आज का तुम ना बोलतू, हम ना बोलित ना, तो हमारी अम्मा तुमहू कइहाँ घर मा कैद कर देती। लेकिन हमका जेठानी के लिए बहुत बुरा लागत। बताओ, इतना पढ़े लिखे, हमसे ज्यादा पढ़े लिखे, तबहिनो बताओ, घर मा एकदम वही कैद वहाँ बन के रह गई, अपने मन का जिंदगी नहीं जी पाईनी। इतना पढ़ाई लिखाई करके कौन फायदा भावा? बात तो यार सरिता तुम सही कहत हो, लेकिन वहाँ है ना कि हमारी अम्मा के आगे चला नहीं कुछ। भाभी खातिन हम खूब लड़ाई लड़ेन, बोलेन खूब, लेकिन नहीं चला। लेकिन हमका कौनो न कौनो उपाय लगावे पड़ी। जेठानी जी बताओ, वही काम धंधा मा यहाँ, वही लड़कन बच्चन मा यहाँ इतना मतलब खोई गई कि बिल्कुल जबाने एकदम बंद कर लीन, बोलती नहीं बिल्कुल। इतना पढ़ी लिखी, इतना डिग्री होते हुए भी कुछ नहीं कर पाइन। काल का लड़का बड़े हो जाए तो यह कहिए कि का करे हमरे लिए। अरे तुम का करिहो, कोशिश करके देख लियो, कुछ नहीं हुए वाला। जब हमरे भैया वही तनके हैं, हमरे अम्मा के इशारे पर नाचे वाले, तो हमार भाभी बेचारी का करे? चलो ठीक है, एक कोशिश हमहू तो करके देख लई। चलो जल्दी से बाई के लई चलो भाई, खाना बनावे के टाइम होई गए। और अपनी जेठानी के साथे भाई बराबर हिस्सेदारी में काम करवावे के। ई ना उनका एहसास हुआ कि नौकरी चाकरी करती तो काम धंधा बराबर नहीं करती। वैसे सरिता तुम बहुत समझदार हो, यही बीत के देवरानी जेठानी हुए के चाहिए एक दूसरे के समझाए वाली। कम से कम हमारी भाभी का सिधाई का फायदा तो नहीं उठाई रही हूँ। अरे यार सुनील, कैसी बात करत हो तुम, जस बात करत। हमका तो जेठानी के लिए बहुत बुरा लागत। अच्छा जल्दी जल्दी ले चलो बाई का, फिर जौन है साथे खाना बनवावे के है। चलो। पढ़ लियो बिटिया, पढ़ लियो, जितना बताएन उतना याद कर लियो। कल तुम्हें सर यही वाला जौन है कि पूछिए क्वेश्चन आंसर। ए मम्मी, जौन A for apple, B for ball वाला यह सारा याद करे के ना? हाँ हाँ बेटा, यह वाला सारा याद करे के, अच्छे से याद कर लियो। ई तो हमेशा काम आई। ए टू जेड जत्ता हम लिखवाए दी ना, वत्ता सारा याद कर लियो। कलेक्टराइन बने घर भर मरे जात है, अपना बड़ी कलेक्टराइन बनी लिहिन पढ़ी लिख के, अब बिटिया कलेक्टराइन बनावा चाहती। खाना बनाऊ तू, खाना बनाई लिए सुधे साधे। ए सासू अम्मा, तुमका का प्रॉब्लम होए रही, जेठानी अपने बिटिया के पढ़ाए रही तो? अरे दादा दादा, ये चुड़ैलिन कब से आई गई? हमार चाची बहुत अच्छी हैं, हमारी अम्मा को बहुत सपोर्ट करती हैं। का भवा सरिता? का भवा का? कुछ नहीं भवा रे, तो इकाई मेहरियन के बीच में बोले के जरूरत नहीं ना। ए चाचा, हम बताइस का भवा। का भवा बिटिया, बताओ। चाचा हो, अम्मा हमका पढ़ौती ना तो दादी डांटती, डांटती थी, जौन है कि कलेक्टराइन बने का मरी जाती। इनके यही तरह के बातन में हमारे गुस्सा लागत है। सासू अम्मा, एक बात बताई, अगर तुम हमारी जेठानी के नौकरी करे देतू ना, तो कलेक्टराइन बनी के दिखाई देती, आगे इनका बढ़ाई देतू, पढ़ाई देतू तो। लेकिन जब से आई हैं बियाह करके बेचारियों, 10-15 साल हो गई, उनके जबान बंद करके रखी दी है, जबान। उनके पढ़ाई लिखाई कौनो महत्व समझे हो तुम? लेकिन सासू अम्मा, अब एक बात सुन लिया, बहुत होइगा। अब हम देखो कैसे जबान खोलवाई थे जेठानी से। आवे दियो आज जेठ कहिया ना कान भर दे उनके तो। हमारे साथे चला, हमारी कंपनी में जॉब करे, दोनों देवरानी जेठानी मिलके घर का चौका बासन करबे, खाना बनाए धर के जाबे, साथे जॉब करबे। जे को घर में रहा था ना घूंघट की तरह, वही के कौनो इज्जत नहीं हुआ तई। देख लिया तोहरी वजह से कतना ये पक पकाए रही। हे बच्ची देवरनियो, न बोलो ना, काहे खातिर हमारी तई कुछ कहतू है? हमका नहीं नौकरी वोकरी करे के कौनो, हमका घर ही पर रहे के, घर गिरस्ती संभारे के, चौका बासन करे के, यह हमार जिम्मेदारी आए। अरे जेठानी, कैसी बात करतू है? बस खाली यह जिम्मेदारी हुआ थे? इतना पढ़ लिख के आई है, हमसे ज्यादा तुम पढ़े लिखे, हमसे ज्यादा डिग्री तुम्हारे पास है, तुम्हारा डॉक्यूमेंट्स, तुम्हारे देवर सब हमका दिखाई नहीं है। आओ, ई भी तो बातें करतू है, हैं? गंवारन की तरह। अरे हमरे साथे नौकरी करो, अच्छे से कमाओ और घरहू में काम धंधा दुई जने मिलके करा जाए, का दिक्कत है? कम से कम सास इतना दिन भर जब तुमका गुर्रावा करती हैं, इतना पढ़े लिखे के बावजूदो कौनो इज्जत है ई घर में तुम्हारी? अब ये भड़काई दई, भड़काई, जौनी तना अपना दौड़ दौड़ ड्यूटी करत, वही तना इहो का भड़काई दई। सासू अम्मा, तुमका ज्यादा बोले के जरूरत नहीं हमारी देवरानी जेठानी के बीच में। ए अम्मा, जौन कहे का आज हमका पंचन का कहि लिए दियो, बहुत भाभी के जुबान बंद करायो, लेकिन अब नहीं। ई घर में बस यह चली आवा है कि चाहे जितना पढ़ी लिखी पतोह आवे, कौनो इज्जत नहीं उनका, उठावे के उनका गोबर है ई घर में, लेकिन नहीं, जौनी तना हमा, जौन है कि दुल्हन जॉब कर रही, नौकरी कर रही, वही तना भाभी करी है अब। हे देवर देवरानी, करा तो बहुत चाहिए था सब कुछ, लेकिन का करी, हम सासू अम्मा जब से डांटी धमकी दीहिनी, बियाहे के देखवहिन मइहाँ कहि दीहिन ना कि नौकरी वोकरी नहीं करे के ना करावे के। आ तुम्हरे भैया देवर जी, तुम्हरे भैया मना कर दीन ना, तो भाई नहीं करेन, बाकी करे के तो हमारा बहुत मन करत बाहर निकरे के। 10-15 साल होइ गए, का जानी बाहर के गलियां। बस ये जौन है कि घर के चौका बर्तन, रोटी, गोबर करकट, यही करत हमार दिन बीती गए। आज तक का बजारे हाटे जाए के नंबर नहीं मिला। भूल गई का रे, सास के डर खतम होइगा तोरे, शुरू कर दिया मुँह खोलब। बस सासू अम्मा बस, बहुत कहि लियो मैं जेठानी के जत्ता कहे के रहा, जत्ता सुनावे के रहा, लेकिन अब जबान ना बंद करके रखी है मैं जेठानी, समझ गई? जस तुम गंवार हो ना, जस अपनी जेठानी के गंवार बनाई दियो। तुमका पता है घर गिरस्ती कैसे चलाई जात है? बाहर नौकरी करे से घर गिरस्ती नहीं चल जात है। गंवार पंथी अपनी जेठानी का यहाँ सिखावे आई हैं। अब वही तना जेठनिया तुम्हारी अपने बिटिया को यहाँ सिखावे चल रही। ई नहीं कि वही चौका बासन रोटी करे सिखावे, कलेक्टराइन बने के सब जने घर भर मरे जात है। बस करो सासू अम्मा, बस। हमरे बारे में तो बोल दियो जौन बोले के रहा, हमरी बिटिया के बारे में बोले के तुमका जरूरत नहीं ना। हमका तुम नहीं बने दियो, नहीं जौन है कि कुछ आगे करे दियो और नहीं जौन है कि नौकरी करावे दियो, लेकिन हम अपनी बिटिया का यहाँ कलेक्टराइन बनवाए के देखउबे। समझ गई सासू अम्मा? अब तक नहीं बोलन 15 साल से, जौन हमरे दिल में दबा रहा, दाबत चली गन कि चलो कौनो बात नहीं, तुम्हरी खुशी के खातिर पूरा त्याग कर दीना, अपन पढ़ाई लिखाई चूल्हे में झोंक दीना, सब समर्पण कर दीना, लेकिन हमका तो गंवार कइ लिहो, लेकिन हमरी बिटिया का गंवार कहे कोशिश न करे सासू अम्मा, नहीं तो हमसे बुरा केहू होई ना, समझ गई? हम अपनी बिटिया का पढ़ाई लिखाई चाहे कलेक्टराइन बनाई, हमरे ऊपर अधिकार जमाए लिहो, लेकिन हमरी बिटिया के ऊपर अधिकार जमावे कोशिश न करे। बस बहुत होइगा, बहुत सुन लीना 15 साल से तुम्हारा सासू अम्मा, बहुत सुन लीना, लेकिन अब नहीं। हमार देवरानी आई है, अब हमका जगाए दीस अच्छे से, समझ गई सासू अम्मा? जौनी तना देवरानिया सुबेरे चौका बासन करके चली जाती नौकरी पइहाँ, अब वही तना हमहू जाबे। अरे पतोहिया, ई का कहत है? भूल गए सासू अम्मा का सम्मान? बहुत सम्मान कर करके अपन जौन है ना अपमान करवाएन है रोज, 15 साल से यही करवाए रहे ना। सम्मान तुमका दे के अपमान ही मिला हमका, कुछ नहीं मिला, कुछ। दूध करतू रही दिन भर, ई कर ले, ऊ कर ले, बिटिया को रोवाए रोवाए, बिटिया का बिना तेल फुले लगाए लगाए काम धंधा करेन, लेकिन अब नहीं, बहुत होइगा। अब हम अपने लड़कन बच्चन खातिन जिया चाहित। वाह भाभी वाह, का बात है! ये इतना जबान अगर 15 साल पहिले खोले होतू ना, तो जौन अम्मा बोली रही ना, ये नौबती न उतरे। हे जेठानी जी, तुम्हारा ज्वाइनिंग लेटर तैयार रखा है तुम्हारे डॉक्यूमेंट्स के हिसाब से। हमारा मैनेजर हुआँ तुम्हारा इंतजार कर रहे हैं, कालिन से अपन जॉब ज्वाइन करो। ठीक है देवरानी जी, तुम देवर जी, तुम हमारा साथ दियो दुई जने, बहुत बहुत धन्यवाद। अब काल से हमहू नौकरी करबे। अब मनसेधु का यहाँ आवे दियो, उनहुन से हम बतलाई लेब अच्छे से। बहुत सुन लीना 15 साल से महतारी बेटवन का। जतने सुनो, जतने सुनो, जतने सुनाओ, गंवार बनिहैं, कलेक्टराइन बनिहैं, कलेक्टराइन बनिहैं। आज 15 साल से यह सुनत रहित। जब यह बतिया 15 साल पहिले बोल दिए होइत ना, तो आज हम कहाँ से कहाँ पहुँची होइत है, इतना चूल्हा नहीं फूकित होइत। अच्छा से अपन घर दुआर अउ बनवाए लेइत, अपने तरीके से जीत। का भवा सासू अम्मा, काहे बैठी गई चुपाई मारी के? बोलो ना अब। अबे तक का मैं जेठानी जबान नहीं खोली, लेकिन आज जतनी भड़ास रही 15 साल के, सब निखार दीहिन। ए छोटकी पतोहिया, काल से एका लई जा भैया नौकरी वोकरी पइहाँ, नहीं तो तना सुनाए सुनाए तो हमार दिमाग खराब कर देई। कौनी तना 7-8 घंटा तो कौनी तना घर मा अच्छे से जी लियावा करबे, खाना बनाए बनाए के दुनो देवरान जेठानी धर के चली जावा करे, हम अपन खाए के आराम करबे दिन भरी। कौनो जरूरत नहीं कौनो उनका रहे के घर मा, करो जा नौकरी चाकरी। अब हम ना पाबंदी लगौबे, बहुत लगाई लीना, हमका अतना सुने का जरूरत नहीं ना, अतना सुने के क्षमता नहीं ना हमारे अंदर। सासू अम्मा, बड़ी जल्दी लेन पाई गई तुम तो। अबे तो हमारी जेठानी एक दिन बोली, बड़ी जल्दी लेन पाई गई तुम तो। वैसे सरिता यार, तुमका माने का परी, भाभी का बढ़िया कन्विंस करे कि भाभी के जबान खुली गई। पहिले न अगर हम इतना बोले होइत, इतना और ज्यादा बोले होइत, तो भाभी पहिले न जबान खोल देती। तो ठीक है, दिया फिर यही बात पर पार्टी। चलो फिर कल पार्टी ले लियो, भाभी के साथे ले चला जाई जॉब पर, यहाँ तुम सब जने पार्टी लियो चले इकट्ठा। ओहो, हमारी मम्मी अब नौकरी करी। ए जेठानी जी, अब तुमका टेंशन लिए जरूरत नहीं, सासू अम्मा पिघल गई। अब चलो चुपचाप बढ़िया जल्दी से खाओ बनाओ, सो जाओ, और सुबेरे अच्छे से तैयार हो जाओ, चलो नौकरी पर।